बाबा पिछवरवन बुलवा के पेड़वा, बोले रोज बोलिया कोयलिया ना। बाबा पिछवरवन बुलवा के पेड़वा, बोले रोज बोलिया कोयलिया ना। कोयलिया ना हो, कोयलिया ना। बाबा पिछवरवन बुलवा के पेड़वा, बोले रोज बोलिया कोयलिया ना। हाँ बहिनी, बड़ी नेबुआ फरी, बड़ी नेबुआ फरी। कसम से हमार मेहनत सफल होइ गवा। जान थिया बहिनी लोग, यह नेबुआ के पीछे बड़ी मेहनत किहन, डेली पानी डालत रहे हम। हाँ, देखा थल हल बन्हा के पानी डालत रहे। देखा मेहनत सफल होइ गवा हमारे साल भर के। अब हमरे नेबुआ यस केहू के गाँव नेबुआ फरा नाई है। अब देखा पूरा गाँव माँगे अइहैं हमसे नेबुआ। केहू कहिहैं बहिनी दइ दे तनका भर मिर्चा साज ली, केहू कहिहैं बहिनी दइ दे तनका सोहिना बनाई ली, केहू कहिहैं बहिनी दइ दे तनका गर्मी लाग नेबुआ गार के पी लियई, गैस बनाई, दुनिया भर नाटक कइ के सब अइहैं बहिनी, काउ बताई हम। फरा त हमार नेबुआ है, लेकिन का ना मेहनतिया त हम करी है, आधा ज्यादा त मंगनी में चला जाई, और ना दियो त मुँह फूल जात है सबके। मगर आज ई नेबुआ दिया खिकई हमरे दिल में बड़ी खुशी भई भैया। हाँ, अब का ना है जाइत बाटे, झिनकू के वापस कह दिया बा कि चला ई तुराई लियो, अब आधा लइ जाओ बजरिया में बेच लाओ, अब आधा रहाई दियो तनका, जवन कहा है गर्मी में नेबुआ के बहुत काम लागत है। केहू गैस बनाई लिया, केहू का ना कुछ होइगा, केहू कुछ होइगा, सभे या कहे बहिनी नेबुआ पानी पिया कर आराम होई, त आधा छोड़ दिया भाई, आधा बेचवाई दिया भाई, नाई त बहिनी कुल मंगनियन चला जाई, यक्कौ ना बची हमार नेबुआ। अब जात हई कालू के बाप, झिनकू के बापा से कहबे, देखी थी का कहा थे, बेचे कहा थे कि नाई। अगर बेच दीहैं त ठीक बा, और ना बेचिहैं त यहीं हम का ना बलाई लियाबे व्यापारी और यहीं से बेच दियाबे। मगर बहिनी का बताई, एतना गचकाइन नेबुआ फरा बा ना, छोड़ के जाए जीव नाई कहत बाटे। हमरे गाँव में दुइ तीन चार ठो चोट्टिन बसी हैं, और जौने से चीज देख लिया थी फरा तनका ज्यादा, वहीं चोरी करे पहुँच जात ही। बहिनी अगर हम घरे चली जाई, कहूँ ऐसन न होए आ कुल तूर तार के बत्ते कइ दिए। अब यह हम सोची त घरे जाई कि ना जाई, कौनो भरोसा नाई चोट्टिनिन के। हाँ, हमार कौनो चीज छोड़ती नाई चोट्टिनिए। अच्छा लिया, जाई जल्दी से लौट के आई, रुकब नाई, अगर के चोराई त पकड़े जाई। जाइत ते हा बहिनी, लेकिन हमार जरा ही नेबुआ में लाग बाटे। हाँ, सोची त कौनो आई चोट्टिनिया चोराए ना लई जाए। जब से गईनी ससुराल, खाली घुटते बानी दाल। जब से गईनी ससुराल, खाली घुटते बानी दाल। चूल्हा चौका में तू रात दिन खटैला, हमर फूलल फूलल गाल पचकैला। ए जवानी रजऊ माटी में मिलैला, कि हमर फूलल फूलल गाल पचकैला। ई जवानी रजऊ माटी में मिलैला। अरे मोरी मैया रे मैया, हे देख रे दखिनहिया। अरे दादा, हे देख नेबुआ, केकर नेबुआ हुए? देख कैसन फरा भाई रे बापा, लस्से लस्सी के। अरे ललका जीजी, चाहे जेकर हुआ का करे के बाटे, चला हमरे जहाँ जाइत बाटे, अपने राही चलाओ। हाँ, नेबुआ बुआ देख के ना ललचाओ, नाहीं त फिर जानत ही हा, जेकर होई, जे कहूँ पहुँच गए मौके से ना, त फिर हमन का कुटाई होई जाई। चुपाई में चलत हऊ बजारे, बजारे चलो, साग सब्जी खरीद लावा जाए, आ नेबुआ चेबुआ के चक्कर में ना पड़ो। अगर जीव कहत होते का ठो तूर लियो भले, हाँ, ज्यादा चक्कर ना पड़ियो। चुप रहती भतार काटा, तू तो बहुत डरात ही हो, हाँ नहीं तो। ये सुनसान में ये के आई? आ के देखा आई रखत बाटी, ओकर मनई मानुख देखात बाटी। चुपाई मारे रहा। अरे ललका जीजी, तू नाई जानती हू, मनई मानुख नाई देखात है, मानत हई, लेकिन ये अब्बे जौन पेड़वा हुआ, वो कहूँ आए जाए बाई चांस, तब का हुए जौन तू डरात नाई हो। आई है मनई मानुख त देख लिया जाई। जानत हऊ कौनो चीज हम ढेर फरा देख ली त हमरे लाली चलाक जात है, हमरे बर्दाश्त से बाहर हो जात है। अब हम बिना तूर लिहे जाब नाई। जानती हऊ, अगर हमरे चोराए के दू चार पन्नी तूर ले चला जाई, अब बजारे जाते हई, तूर का ले चला जाई, वहीं कहूँ लुकवाई दे जी, लौटत के उठाई लिया जाई, उठाई लिया जाई। और गाँव वाले पूछिए तो गाँव वाले सबे जनता है हमरे बजारे, ये सबका पता है, कई बार करा गा है। देखत रही रही हम सब कहे, "बहिनी कहाँ जाती हूँ, कहाँ जाती हूँ?" तब कहाँ नहीं करे बजारे जाई तो सब जनिया बजारे से नेबुआ खरीद के लेके आए, नहीं लागत है कुछ बनाई है नहीं है, साजे वाजे खेती ले नेबुआ का अचार बनाना खरीदी, क्या नहीं कुछ जान पाई। चुपाई मार के तू खाली देखा हम तोरी बाटे जानी। जा जीजी जा, तार नियत खराब बा, हम नहीं जानी। हाँ, अगर पकड़ाई जाई ना तो हम तो भागिन लिया। अरे जब तू डराबू तोरे पदपदी आई, तब मने पकड़िन जाबे। कही कि कौनो काम करो तो हिम्मत से काम करो, डराओ बिल्कुल ना। अगर डराबू ना तो जवन नहीं हुए को वह होई। हाँ, आ कौनो नाम ना लियो, नाम लेबू तो जौन कहा नाम लिहे शैतान हाजिर, तो वैसे शैतान हाजिर होइ जइहैं। आ चुपाई मारि के तू खाली यहर वहर ताकव, देखत ही रोडवा पे का मनई ना जानथिन खड़ी दुपहरिया। हाँ, बड़ी बढ़िया टाइम पर हमरे निकर गए बाजारी करे खा। अब चुप मारी तू खाली देखव, आई यहर वहर ताकव कि केउ आवइ ना, केउ आई तो हमें सन्हे से बताई दियो, मुतरी के लुकाई जावे, नहीं का भाग चला जाई। हाँ, आ चुपाई मार तू खाली ताकव, आ ज्यादा हमें सलाह और ज्ञान ना दियो दखिनहा। हाँ, हम तो जानित बा डरपोकनी, तू हैया हो सुरुवई के। हमहीं चोरी करी तो हिस्सेदारी तू हुआ बा, आ खाली डराए डराए के खाली बस। हाँ, और हम फंसवाई दिया बहुत डराए डराए। आ जा ललका जीजी, तुहा चरावे पर चरावो, हमें झूठे ना फंसाओ। हाँ, तोरे साथे आऊ ना तो हमहू फंस गए बाटी। और जवन कहा साथे आ है तो पैसा ना साथ दिया, नहीं तो हम नहीं चोरी चमारी करे, हमार जीव कहत बाटे। हाँ, नहीं तो हम एक दाई पकड़ गए, जब से हमार जीव डरात बाटे चोरी चमारी करत। आ तू चाहे दसों चक्कर पकड़ जाबो, तोहार जीव ना डराई दादा, तोहार आदत परी गा बाटे। हाँ, नहीं तो आ चुपाई मार के तूरा तूरे खोए ना तो हम तो चली अपने घरे। उ तो हम मजाक करत रहन दखिनहा, मजाक करत रहन। अगर तू चली जाबू ना तो हम पेड़वा चढ़िया तो के देखी? तू चुपाई मार खाली देखा, हम मजाक करत रहन। आ जानत नहीं हो, नेबुआ तूर ले तीन पन्नी तोरा जाई, एक पन्नी तू ले लियो, एक पन्नी हम, आ एक पन्नी ले चले बेच के तनका समोसा चाट खाई लिया जाई। समोसा चाट नहीं तो कच चाउमीन मंचूरियन कुछ भी, दो दो तीन तीन प्लेट दोनों जने मार दिया जाई। जानत हो पैसा कमी बाटे, हाँ? 100-200 रुपया मिला बाटे, तो ना सब्जिये मिल जाए, तने खावा खाओ जाई। आ एक किला नेबो ले चले, जिमे बेच दिया जाए सब्जी वाले दुकानिया पर। आ चुपाई मार चाट चाउमीन दाबी के तभी आवा जाई। आ तुहू बकलन वाला काम करत हिया, हाँ, बात मनती ना। आ तू चुपचाप खाली देखा, हम फटाफट तोरी दे, हाँ। मगर ललका जीजी सोच समझ के तोरियो, हाँ, आ तनिका जब हम बोलाइबी, अवजिया दियबी, त तू सुन लिहियो, नाहीं त हम अपने मस्त रहव, खाली हम बोलाई त तू हमें गरियावो। अगर जब कहूँ गरियायु, हमार बात ना सुनियो, त ई जान लिया तू पक्का पकड़ी जाबू। आ हम तुहें जबई बोलाइब, जब केउ आई जाई तबई, आ केउ देख पाई तबई बोलाइब, नाहीं त तू चुपचाप सन्ने से बैठी रहियो। अरे हाँ, हमार प्यारी सहेली, तू ही तो हमार कुल जगह ही साथ ही दियत हियउ। अब जानित बा तू हमार मोहाती हउ, इस तो तोरे साथे कुल जगह ही चलित बाटे। आ तू जानत हउ कि हम एकदम से ऊ हई, तू हम मोहाते ना हन। तोहरे साथे बिना हमार साथ एकदम अधूरा बा, अधूरा। तोहरे बिना जानियो, जब तक जिंदगी रही ललका दखिनहा, तब तक ई सोच लियो कि हमार तोहार दोस्ती टूटी ना, ऐसे जुड़ा रही। हाँ। देखत है भैया, मतलब के लिए कैसन ये काना है, हमसे काना पालिश मारती हैं। हाँ, ऐसा मतलब के लिए पालिश मारती हैं, मस्त गरियावे लागती हैं। का करी, साथे चली आन तो साथ तो दियहिन के परी। अच्छा सुन रे दखिनहिया। हाँ बतावा जीजी, बतावा। देख, केउ आई वाई ना, तो हमें चाहे ढियाला चाहे लकड़ी बाहर के दिन की भर गोड़वा मार दिए ताकि हम जान जाई। हाँ, काहे कि जब हम मगन रही तो कुछ तोरे तारम ना, तो हमें ध्यान से उतर जात, हमार दिमाग काम नाई करत है कि हमें केउ बलावत है कि नाई, एकदम हम खोई जाइत है। हाँ, अब चुपाई मार तू ताको, हम फटाक से चढ़ी था, ठीक? ठीक है जीजी, जाओ चढ़ो दादा। अरे नेबुआ नवरंगिया के दुई रंग बाय, दुनौ हमें पसंद। नेबुआ नवरंगिया के दुई रंग बाय, दुनौ हमें पसंद। नेबुआ कहै हम खट्टा बानी, नवरंगिया कहै हम मीठा जी, हमें दुनौ पसंद। नेबुआ नवरंगिया के दुई रंग बाय, दुनौ हमें पसंद। चला बहिनी फटाफट तोरी, हाँ नहीं केउ सही पकड़ लिया तो दखिनही के बात सच हो जाए। हे भगवान बचायो, केउ देखे ना पावे। हे भगवान, नहीं तो ललका जीजी अपना मरी है, हम मरवाई है। झूला डाली है रेशमिया के डार, झुलवा झूले राम लाला। झूला डाली है रेशमिया के डोर, झुलवा झूले राम लाला। चला बहिनी, आपन नेबुआ फट से देखी, नाहीं कउनो चट्टिन चरावे आए गए होई, त बड़ी बवाल होई जाई। हाँ, पूरा नेबुआ हमार झार दी है कुल भतरा काटिन। चली बहिनी, फटाफट अपने नेबुआ पेड़े के तरिए, घरे रहे कउनो मतलब नाई है। आ घरे रहबई ना राम जाने, त हमार नेबुआ नाश होई जाई, निर्बूत होई जाई, कुल चट्टिन लोग चराए ले जइहैं। अब हमें दिन रात आपन नेबुआ रखाव परी, जब तक तुरवाई ना लेबा बहिनी। हे राम जी बचायो। अरे बाप रे बाप, मोटका जीजी आइ गई। ऐसा ना समय नहीं पड़ा हुआ दादा। अरे बाप, पकड़ा गवा गए लागत है, आज फिर कुटाई होई। ललका जीजी चलती कुल होई जात है। हाँ। या ललका जीजी। भागा बहिनी, जैसे हमरे जंगरे जरी गबा, नेबुआ डरिया तना मजबूत है कि नेबुआ नहीं टूटत बा। हाँ, कौनो मेरी अग नेबुआ तूर पायन है। हाँ, बतावा, डर लागत है कि आई न जाए। अरे हे ललका जीजी, हे ललका जीजी, हे। अरे बड़की जीजी आई गई। लागत हो नहीं पेड़वा हो उतरबू। का कहा थे दखिनहिया? का कहा थे? के आई गए? अरे ललका जिज्जी उतर जा, बड़की जिज्जी आई गई हैं। अरे मोरी मैया रे, एको नेबो न तूर पाएन, अब मोटकी भैंसिया आई गई दादा। अरे ई कवन हुए रे, तू मिली हमरे नेबो के पेड़वा बैठी है चढ़ चढ़? आय? अरे दादा रे दादा, तोहरा ही दुई जनी हो भतरा काटौलू हवे। आयु हमार नेबुआ निरबूत करे। अरे हमार जियरा धक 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 होत रहा। हम जानत रहन कवनो चोट्टी दिए हमार नेबुआ तूरे गई ही। आ सही में तोहरे दुई जनी आई तूरे आए। एक जनी का पेड़वा पे चढ़ाई हो तू रखावत ही हउ आए दखिनहा। गजब चाल चलत ही आज तोहरे दुई जन का। त ऊ मार मारब कि तोहरे दुई जनी का चोरी करे का आदत छूट जाई। अरे हे जिज्जी, हमरे नेबुआ तूरे नाई आ रहन, हमरे जात रहन बाजारे सब्जी खरीदे। आ जिज्जी न तहार नेबुआ देखेन त कहन ला दुइ ठो तूर लियाई, एनही ललका जिज्जी कहन ला दुइ ठो तूर लियाई, आ चली शरबत घोर के पी लिया जाई, गैस बनाए रहा। अब तहार नेबुआ नाई चोरावे आए जिज्जी। हाँ बड़के जिज्जी सही बताइत है, निचवा नाई टुटात रहा, तुम के ला ऊपरा चढ़ जाई। आ देखा था वो चोरउते होते, त नेबुआ निचवा न गिरते, ढेर कुल्ले, आय, एक नेबुआ निचवा गिरा है, एक ठो हमरन के हाथा में है। अबही खाली पकड़बई किहा रहन जिज्जी। अरे भतार काटा लोग, हम तोहरे सबका जानित बा कतना होशियार हिउ। हम आई गयन, ई तब कहब नाई त ना आई होई, त तोहरे चोट्टिनियो लोग चोरउती ना। आय पूरा हमार पेड़वा निरबूत कर देती, तो कहा मौके से हम आई गयन। हमार जियरा कहत रहा कि क्या हमार नेबुआ चोरावत बा। और सही तोहरे सब भतार काटा चोट्टिनियो लोग चोरावत रहू। बाजारे जात रहे, सोचे रहू तूर के ले जाबा, कह देबा गाँव वालन से हम खरीद के लेके आए ना, हमें चूतिया बनावत हिउ, हमें एकदम बेवकूफ समझ लिहा हो। उधर ललकी भतार काटी उठ, उधर चोट्टिनिया, तही चोट्टिन है, जब ई देखी तब तही चोरावत मिलत है हमारे कौनो चीज। नीचे उतर हाथ तो कर, हम जुल्फी उखाड़ उखाड़ ना मारी त हमार नाम मोटका नाई। अरे जिज्जी मान जा बतिया, झूठ नाई बोली जिज्जी, सही में बताई दे, हमरे कबही नेबुआ तूरे नाई है। आ तूरे होई तब तू सजा देती, मारती तो ठीक रहा, जब नाई तूरन त जिज्जी छोड़ दियो। जा बहिनी, एको नेबुआ नाई तूरन, पकड़ियो गयन, हैजा पारा जाए। हे बड़की जिज्जी, सॉरी, गलती होइगा, माफ कर दे जिज्जी, अब हमरे नाई आए, तोहरे पेड़ में बिल्कुल चोरी करे नाई आवा जाई, गलती होइगा जिज्जी, माफ कर दे। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, अरे बड़की जिज्जी राई दियो, अरे दादा रे राई दियो, अरे जिज्जी पेटवा फाट गए, अब ना मारो जिज्जी। अब बता रे भतार काटी, बता कैसन लाग, बता। और चोरी करबे? जब तक चोट्टिनिया लोग तोहरन का आदत हम ना छड़ाइब ना, तब तक ये ऐसे तरह से चोरावत रहबू। हाँ। अरे मोरे मैया, अरे मैया, अरे बाप रे बाप, नेबुआ न टूटा, और दुइ चार ठो लतवा खाए के मिल गवा, चोराई लिया वही तब कम से संतोष तो रहा। हे बड़की जिज्जी, हमें छोड़ दिया, हम कुछ नाई किया ना। हम ललका जिज्जी के मना करत रहन कि ना जिज्जी, ना चोरी करो, ना चोरी करो, एन्नो हम अपने झांसा में लाई के चोर का ना हम अपने साथे रुआ के रह गई। नाई जिज्जी, हम चोट्टिन ना है, नहीं, हमें फंसाई नहीं जिज्जी। अब एन्ने तो मार दियो, हमें छोड़ दे जिज्जी ना, हमरे जाना तो घरे एक लोटा पानी दवाइया के नाई है, हम चोटाई जाए तो हमें के खाना पानी बनाई दे जिज्जी, छोड़ दियो हमें। अब आइंदा तोरे खेत में तोरे नेबुआ, तोरे मिर्चा, कोहड़ा, लौकी, कौनो चीज नाई छूबे। ए जिज्जी, हाथ जोड़ के माफी मांगी तो छोड़ दे जिज्जी। ओहो घुंघटारा, तू है छोड़ दिया बे? आय, काहे मिलके चोरी करत हिउ? बतावा ई, काहे आवत हिउ ओकरे साथे में? जब जानत हिउ चोर है, तो का करे ओकरे साथे आवत हिउ? नाई आवत तो बच जा, तब आवत हिउ मिलके जब चोरी करबू, तो तुम्हें हम छोड़ब भतार काटो। आज पूरे गाँव में हियाँ ढिढोरा पीट पीट तोहरे दूनो जन का ना बदनाम किहन, तो हमार नाम मोटका नाई, एका जान लिहो। अरे हे, हे झिनकुआ माई, काहे इन्हन का मारत हे रे? आय काहे मारत हे? हम तो आए हन नेबुआ तुरवा के तो इन्हन के पीट दिया है ये। तोहई का पता काहे मारित है? हाँ? पूरा हमार नेबुआ निरबूत कर दिया तरही सब जनी। त मारब न, लतियाइब न, छोड़ दिया। अब हमार फसलिया, हमार का न समनवा बर्बाद करिहैं त इनके सब जनी का चोट्टिनिया लोग का छोड़ब न। हिला के घसीटत ऐसे लेके चली थे पूरे गाँव में। और पूरे गाँव का ना कहब कि हाँ, हमार नेबुआ चोरी करत रही। जब इनके लोग का पूरे गाँव बदनामी हुई, कि माई इनका जहर न दियई, तब सुधरइहैं ये सब जनी। अच्छा, हे झिनकुआ माई, छोड़ दे, छोड़ दे, अच्छा रहे दे, अबकी माफ कइ दे। आगे एक दाईं ना माफ किया, माफ कइ दे, गाँव भर में बेइज्जत करबे ने, ते इन्हन कुल का मांगे केउ नमक नाई दियई। चोट्टिन तो इन्हन सही बात ही है। ते इतना सजा दइ दिया, बहुत है, छोड़ दे, अच्छा, छोड़ दे, रहे दे। काहे छोड़ दी जी? तार सवत हुए का? हैं? काहे छोड़ी? छोड़ब ना, इनके लोग का बिना बेइज्जत करे छोड़ब ना हम, चाहे जवन मन तवन कइ लियो तू, हाँ। हे बड़की जिज्जी, हमहू के एक दुई हाथ मार लियो, लेकिन पूरे गाँव में बेइज्जत ना करो जिज्जी। नाई तो जानत ही हमरे मुँह देखावे लायक नाई कहूँ रह जाब। जे देखी जे कही हो चोट्टिनिया जात ही, के वहर से कही हो चोट्टिनिया जात ही, के वहर से कही जिज्जी, बर्दाश्त ना होई जिज्जी। तू है मारे खो गरिया खो मार गरिया ले गाँव में ना ले चलो जिज्जी, आइंदा सही बताई थी। तोहरे खेते बारी का आरी पीछे आरी बगले हमरे नाई घूमा जाई, चोरी करे तो दूर का जाए जिज्जी, छोड़ दियो। अरे मोटका भैंसियो, तोहरा का ना समय गिरी, ओए, जब जहिया पाए गए हम ना, वही दिन तुहे ई मेर मार मारब मोटका ना, तार पेटवे फुआरा पहिले जौन मोटान बाटे। भैंसियो इतना जोर जोर से मारी है, इतना माफी मांगे, एको नेबुआ नाई तुरंत तवने पीट बहाई दी है तू हम्मे। अच्छा छोड़ दे, छोड़ दे मोटकी, छोड़ दे, रहे दे। एक दाई सबका माफ करा जात है, गलती सुधारे के मौका दिया जात है। एक दाई गलती सबसे हुआ था, माफ कइ देउ, अब रहे देउ, आइंदा से ना माफ करिउ। अबकी छोड़ दे, उन्हन कुल जाए अपने घरे। और जानत ही बेइज्जती करे कौनो मतलब नाई है। जब उन्हन कहत ही अब नाई तोहरे खेते आरी बगरी घूमन, नाई तोहरे फसल के आरी बगली आइब, नाई तोहरे पेड़ आरी बगली आइब, तब मान जाओ, बात माने के चाही। हमार सवत नाई हो, अब गाँव गढ़ी मनई हो, यही से कहित है, छोड़ दियो।